मम्मी, का भा, आई नाई, कहाँ रहि गई? केतना देर लागत है धान बिया बोवे में? अरे तो आज उनके भद्दरे है, भद्दरे का। आज हमें बजारे ना लेके गए ब्यूटी पार्लर, तो आज उनके जान लो कुल धरा उठावा है। 4 दिन होइ गए बजारे जात जात, लेकिन उनका टाइम नाई मिल पावत बा, जौन आज हम बताए उन्हें अच्छे से। का भा मंथैला बच्ची, कहूँ जाती है का? बैग वैग लिहे तैयारी है? अरे जीजी, अब का बताई, एकदम दिमाग खराब होइ गया। 4 दिन से कहित है बाजार लेके चलो, ब्यूटी पार्लर जाए का, ब्यूटी पार्लर जाए का, लेकिन इनके सुनाते नाई बा, पता नहीं कहाँ रहि गए हैं। आज अगर जो ना ले गए तो भद्दरा बना ही जाने रहो। अच्छा बच्ची, ब्यूटी पार्लर जाती है, जाओ बच्ची जाओ, हमहूँ जाई तनिका, लड़िकवा कहीं गउँवा में चला गया, पता नहीं कहाँ, जाई हेर लाई तनी। आई गयो, केतना देर लागत है बिया डाले में, तनिका हमहूँ बताओ तो। सुबेरे से दोपहर होइ गया, अबहीं तक तोहार बिया नहीं पर पाइस। अब हम बैठी बैठी अगोरी से परेशान होइ गए, एकदम थक गए अगोरत अगोरत। कब चलबो बजरिया तू, तनिका बताओ तो हमें। हाँ बप्पा, चलो जल्दी तनिका। मने दिमकवा तोहर घास चरे चला गए बा। बियावा डारब जरूरी है कि ब्यूटी पार्लरवा जाब जरूरी है? बैठे बैठे तो थक गई, उतना बड़ी मेहरबानी की, उतना परेशानी काम कर दिहु कि तो सुबेरे से बैठे बैठे थक गई है। वाह रे मंथैला, भगवान है बेड़ा पार लगावे तोहरे सबके। चुपचाप चलत हो बजरिया कि नाई? देखत हो एकदम चेहरा झुराए के वो है ये बाय। और जल्दी से लेके चलो पार्लर, हम आज जाए के रहब तो जाए के रहब। हमें मसाज करावे के है, चेहरा एकदम रूखा सूखा होइ गया बाय। हे हरि राम जगन्नाथ प्रेमानंद महाराज, तनिका बुद्धि दियो। हियाँ साला घामे में काम करत करत चमड़ा निकुल जात बा, इनके घर में बैठे बैठे स्वतः रूखा सूखा होइ जात बा, ब्यूटी पार्लर जइहें मसाज करावे। मने बताओ साला, सुबेरे से लइके दोपहरे तक वही खेते में घामे में झुराए के लकड़ी होइ गए, चमड़ा निकुल गया, इतना पसीना निकल गया कि देही में एक बूंद पानी नाई रहि गए। अब इन्हें ब्यूटी पार्लर जाए बिना बहुत अकाज होत बा, इनके त्वचा सूखा रूखा होइ जात बा। हे भगवान, हे दयू। मैं अब तू आए हुई है प्रवचन सुनावे, चलत हो संझम कि नाई, का बताए जो हमें तो चुपचाप से। अरे नाई देवी जी, इतना हमार कहाँ औकात है कि तुम्हें प्रवचन सुनाई। चलो, तुम्हें चल लइके चले तो परबे करी हमें। इतना औकात हमार ना है कि तुम्हें मना कइ दी कि नाई लइके जाए पाई। हाँ तो चलो जल्दी चलो, फट से निकलो, फट से। मने बताओ, तना घामे में काम कइके आई तो है, यह नाई पूछे कि एक गिलास पानी लाओ दइ दी, तब चला जाए। मैं तुरंते पहुँचते फायर पर फायर, फायर पर फायर। ए हुए भैया आजकल के मेहरारू, देख लियो सब जने आँख खोल के। इन्हें खाली अपने काम से मतलब है, तू चाहे जरि जाओ, चाहे धँस जाओ, चाहे घामे में काम करो, चाहे दोपहरिया में काम करो, चाहे जस मन कहे तस करो, कौनो फर्क पड़े वाला नाई है इन्हें। चला जल्दी, हमहू के खिलौना लौना लिया बा, चलो जल्दी, काहे हियाँ झगड़ा करत हो दोनों जने खड़ा होके, चलो।